सबका राम राम। अवधी भाषा के चैनल पर भइया सबका स्वागत है। बाराबंकी मा उत्तर प्रदेश उद्योग व्यापार संगठन के जिला अध्यक्ष हैं भइया इंजीनियर जयदीप सिंह सिद्धू, इनके निर्देशन मा और भइया जिला महामंत्री भूपेंद्र शुक्ला के संचालन मा जिला भर मा भइया सदस्यता अभियान जोर शोर से चलि रहा है। आजउ भइया हैदरगढ़ के जौन अध्यक्ष हैं योगेश द्विवेदी, जैदपुर अध्यक्ष हैं अर्जुन कश्यप, देवा अध्यक्ष हैं मनोज बंधु, शहर के अध्यक्ष हैं भइया मन्नू लाल चौरसिया, रामनगर अध्यक्ष हैं विवेक शुक्ला। सब जने भइया व्यापारिन से मिली बैठ के संगठन का बढ़ावे में भइया पूरी तरह से जुटे हैं। संगठन के उद्देश्य है भइया सब व्यापारी एक मंच पर रहें, जिससे उनके भइया कोनो समस्या होए तो शासन प्रशासन तक उनके बात आसानी से पहुँच सके। भइया जिला अध्यक्ष जयदीप सिंह सिद्धू के प्रयास भइया खूब रंग लाए रहा है, सब खूबई भइया व्यापारी जुड़ी रहा है। खबर नीक लाग होए भइया तो इका लाइक और सब शेयर जरूर करो भइया, साथे साथे सब्सक्राइब कर न भूलियो।